ओकरा। हाँ, हाँ, अब खाई था बराबर। देखा था बाबू, कितना दुबराए गए, इनकरे बाबू लाता खाना उना ना खियो। ना? कहो। अब हम खाए पिए में एकदम बराबर ध्यान दी, नहीं बात ऐसा ना है। हाँ? कि हमरे बाबू गए हैं कलकत्ता, हमका भी जब मेहरारू लावे। क्यों रे? मेहरारू लावे? हाँ, ये बिना खाए पिए ज्यादा जोर दी नहीं, 3 दाईं 2 दिन करी, 4 दाईं खाना खाए जाए, मोटाए उठाए जाइए, जाइए हम। का तोहार भला भाई इतना खुशी जिन हुआ। हाँ? तोहार बाबू ने हाँ। तोहार बिदा मेहरारू लावे ना गए हैं। हाँ। वो अपना बिदा गए हैं लावे राजू। हाँ? अरे हमसे कहत रहेन, कहेन राजू जमाने में हमार मेहरारू मर गई, हम उसे अरुई घूमत ही मेहरारू लियाई देई, तब जौन है थोड़ा हमहू हरियाई जाई। ए भाई, का मतलब है बाबू मोर साथे गद्दारी करते हैं भाई? अरे गद्दारी करते हैं, सिर्फ तोका बहकावत हैं, बस जाते हैं मेहरारू लावे। इतना तो बड़ा अपन काम बनावत हैं। इतना बड़ा बड़ा गद्दार हमरे घर में पैदा होइ गए हैं, का बताई हम भगवान। अब बहुत बढ़िया करे जौन तू हमका बताई द्या काका। देखा बेटवा, हम तोहार अच्छे सोची थे। हाँ, ना जाए, घरे वाले हमार बर्बादी सोचत है। हाँ, उत्पात हमका बर्बाद करे चाहते हैं। जान बहन ने, हाँ। इधर बियाह शादी न करी, कुल जमीन जायदाद तोहार से कुल हड़प जाए के लई। अरे तू सबे न होते तो हमरे बारे में के सोचत, हम ही सोचत है, का बताए इतना मोट मोट गद्दार हमरे घरे पैदा हाँ भैया, सही बात है। टेंशन जिन ला, कोनो बात नहीं है, वो कहेन कलकत्ता अपना भी ना मेहरारू लइया भाई। हाँ। एक जनी मेहरारू जौन बा। हाँ, बा, बा, बा। जात ही हमहू भैया अपन काम वाम करा। जा तो तिनक तिनक धिन धिन ना कही जा। हाँ। ठीक है? अब भैया तो एक बेटा पैदा करा, यो मोट की यो बड़क देख। जा, हम तोहर गाय आउब हम। तुरंत, तुरंत, तुरंत। ठीक है? बोलाब जरूर तोहका से। ठीक है, ठीक है, जा, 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 जा। बेटा। हाँ बाबू। काम हो ही गया। चला बाबू, अब बेटा छोड़ दे, छोड़ दे, चला घर आराम से, उलरा, उलरा। चल, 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 चल। परेशान हो, चल, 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 चल। चला। हमार लिपस्टिकिया कहाँ गई? मिली गई, मिली गई, मिली गई। तो लगाई ली बढ़िया से। बस कर, बस कर। ओ भाई, ओए, ओए। सीधे, सीधे चली चला घरे। घरे, घरे चली चला, भाग रे। ए भैया, तोरे गोड़े के भाग, भाग, भागे कोशिश नहीं, भागे कोशिश नहीं। मोर भाई। बस एक बेटवा चाहिए, मोर दियो बड़क बस, ओकरे बाद कुछ ना चाहिए। हमार हिस्सा बरकरार रहे, बस तू सही गद्दारी जो करता है। अरे भाई, रुक जा, रुक जा, रुक जा, कहते हैं। ए मोर भैया, आय, आय, आय। ओ भाई, ओए, ओए। अरे मेरे भाई। सारे नहीं, क्या हुआ तेरा? क्या हुआ तो फर्ज ज्यादा पकड़ान बाटे। जब बाबू तोहका मेहरारू लगे खरीदा बाड़न कलकत्ता, सबका सारे मान और छेड़ बाटे रे। हाँ? कलकत्ता का हो चाहे बम्बई का हो, सीना मतलब आए भाई साहेब, बस एक लड़किया हमका पैदा करे, हमार हिस्सा बरकरार हो जाए, बस बात खत्म आए। अरे नहीं क्या? लड़किया पैदा करी, लड़किया पैदा करी। मार ला, मार ला, जितना मारे को मार ला, कोनो दिक्कत नहीं है। तू सबे जवन चाहत है ना, हम एकदम अच्छे तरीका से जानते हैं तुसे का चाहत है। वो नपोरी गए हैं, हमका बिदे मेहरारू लावई, हमका बिदे ना लावई गए हैं, वो अपना बिदे लावई गए हैं। सब पता बा, सब पता बा। हाँ, सब पता बा, पूरा गाँव वाले के पता बा। गोधना, गोधना के बाबू हमसे खुद ही बताए ना कि बहुत खुश दिन हो, तोहका बिदे मेहरारू लावे ना गए, अपना बिदे मेहरारू लावे गए। गवा बाटेन, हम जानते भाई साहब, तू सबे हमरे पर गद्दारी करता बस। सारे तू सबे ये सोचत हा कि पगला के बेटवा ओटवा ना होय, पगला मर जाए, ओकर हिस्सवा निरहुआ अकेला ही ले ले, हमें सोई ना दे, बता देते, बस एक चाही, बस एक लड़के बस। पगला, पगला, रुक, रुक, पुलिस, रुक, पुलिस गोहरावा। पुलिस गोहरावा, चाहे जवन गोहरावा, बस। जा, एक पगलाबे तैं। एक लड़किया। हाँ, पगलाबे तैं सारे। छोड़ तो कहत है। पगलाबे रे, हाँ, पगलाबे सारे जब तो। बस रोकत है, रोकत है, मान ना सकत है सारे, हाँ? अरे। ए, बोलो जी मामा। देखा, चलो मोटू उतारा ला हो। हाँ, हाँ। Hello, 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 hello. मेहरारू तो बाबू एक नंबर के लाई आई है। यार राजा, यो मोट मोट हाथ ही ओरी राम। क्यों रे? गोरा गोर बा। पहिले घुघुटवा उठाई। अरे ये ओरी राम हो। क्यों रे? अरे गलवा जैसे महुआ के गुलगुला लागत बा। सब कुछ ठीक लागत बा। एक बात बतावा। का, पूछा? इहे मोछिया ओछिया राज के और सेट कराइ लीन होतू तो और निक लगतू तू। असल में का बताई ने? हाँ। तोहरे बाबू रहन थोड़ा जल्दी में। अच्छा, अच्छा। ई बिनु पार्लर जाए के मौका ना मिली। हाँ, हाँ, हाँ। नाही सेट उट कराई तब आई होई। चला, कौनो बात नाही है। अब पार्लर एक महीने बाद जाऊ। हाँ? एक महीने बाद पार्लर जाऊ। काहे के? अभी केवाड़ा एक महीने बाद खुले। ए, तू कौन लोग करने जाबा? ना, कोनो लोग करे हम ना जाब। अभी एक महीने तक यही कमरा में पैक रहब। झिल्ली में काई के ऐसे धरे रहबो ई कोने, एक महीने बाद केवाड़ा खोला, तब लग जा तू राही बाहर ये। बहुत बड़ा। रुका, हम लाइट बुताई का बात है? हाँ, हाँ, बुताई, बुताई। तुरंत। ठीक है। जला बुत गया। लाइट, लाइट बुत गई। गौतम, तू अपन पकड़ कैसे ये चलत भाई? चलत है। तब? Full enjoy. Guys, मजा आ गया स्प्रिंग में। चला, ए, ये वाला पूरा हो गया। हाँ, हो गया। एकर अगला शुरू कर जाए, नहीं? कौन अगला? गाइस, सूरज भैया और मोटू सुहाग रात हो चुकी है। अलगाव, अलगाव भी हो। मतलब तुरंत ही बने? और क्या? गाइस, हम लोगों का अलगाव जी होने चल रहा है। गाइस, ये होगा, मतलब आश्रम यहाँ पे होगी झगड़ा। कहाँ से शुरू होता है? लड़ाई होगी, देवरान जेठान कैसे बेटी कटवाट होगी ब्लॉगों में। दुल्हन हो गई है, देखो। देखा, ये हमारा गोधन मरुद तो है। चड्डी दिखाओ।